अरे कहाँ बाटू? होली आइ, होली खेले के मन। अरे हमार देवर, तू तो बड़ा नगद लागत है होली में। पहले के मित्र रहू, एक नाते याद आए, हम कहे चली होली खेल ले। नैहरवा के हमार मित्र है तू ना? हाँ, हाँ। अरे तब तो देवर बड़ा नगद बाटे। जना भुला तई देखी रंगनवा। भाई। अरे तोहार तो बड़ा नगद गलवा लागत अरे देवर। तो आऊ लगवाल तनी से। अरे हमार देवर, तू तो बड़ा गजब बाटे। अंड बंड जिन लगावा। अरे अंड बंड, भैया कहाँ है? ये भैया कहाँ है? भैया का तो है ना के गाड़ू। जा, अब हम तो होली खेल ले। हाँ, हम तो खेल लिए, जाए, देखा जाए जो होए फिर। हाँ, अब आओ, कौन मेरे घर रंगना खेलत बा? अरे हमार देवर, तू तो बहुत दिन बाद मिली है। अरे हमार नैहरे के दोस्त रहा तू तो। अरे कब है रे, हैं? का भैया, का? का भैया? अरे चिन्हत ना है भैया। अरे चिन्हत नहीं, अरे होली है, हमार भौजाई है, पहले के मित्र है, भौजाई है, देश लगाउबे। अरे का है? तो का से? अरे का भैया, होली में ऐसे कह जाता है? देख ले, बतावा तो का से? ऐसे कह जाता है? होली नहीं है क्या? ए भैया, तो खेल ला जाना होली। ए देवरुआ। ए भाई, से समझावा भैया के। अरे से समझ में नहीं आवत। होली है। होली खेलत हट गए। ए, होली है, होली, होली। बतावा भाई, होली इतना दिन में अब हाई से शुरू के है। खाई ले। अरे हमार देवर तो खाई ले। हाँ, दोनों जन मिले आज। भौजाई हमार मानत, तू कितना मानत है? अरे भाई, फलसवा काहे मारत हो? देख, काहे मार के रहे हैं? अरे, तोहरे समझ में नहीं आया। भाई, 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 मार के रहे हैं। ए भैया, तनी देखा, हमार भौजाई रहे हैं, पहले एक मित्र रहिन, इनका रंगना लगाए दे, होली रहे, त कौन में गलत कह दे? अरे, तो हमार मेहरारू तू लगउबे? अरे, पहले के हमार यार दोस्त रहिन। बतावा, पहले के यार दोस्त रहे। और का? एकरे नैहर, तू हमार ननियार रहा बगलियन के। एकरे नैहरवा? हाँ। अरे, तब तो तो काहे बियाह कैली है? अब जानते न रहे, तू इतना बड़ा बात करबा। हाँ? लेकिन तू एकरे काहे के रंगना लगाए है? अरे, होली रहा भैया, और काहे के लगाए है? अरे भाई, होली तो रात के ये दिन दुख लगाए होता, मेहरारू काहे के लगाए? हमार भौजाई रहिन है। डाँड़ लागे। डाँड़ कैसे लागे? का भाई, डाँड़ लागे? साइड बटरे डाँड़ लागे। भाई, बड़कू जवन कहे तवन करे, जवन बड़कू कहे तवन करे, हाँ। देखा? भौजी देखा, बदल गया भाई, आज के बाद से नहीं, देखा भौजी बदल गया। सुन ले पहले आज के बाद से। हाँ। मनसेधू, मनसेधू से होली खेली ही। और मेहरारू, मेहरारू से खेली ही, अगर जे मेहरारू से होली खेले, ओका डंड लागे। हाँ, बड़कू सही कहत है। हमार फैसला ही है। खेलो। खेले ही आ रही है ना होली। अरे, तू कम से कम समझावा। अगर पंच तो डंड लागे। अरे, तो हम गलती कइ दिहे ना। अरे, गलती तो कइ दी है। अरे, तो गलती की माफी होए के चाहे। अरे, तो हमारी ओर से माफी भी लिखी नहीं, जो डंडवा लगावत है। एक बात हम बताए, हमार बात सुना। हाँ, बताओ भाई। होली के दिन है, अब सब जने आराम आराम से होली खेल लेत जा। जना सब जने मिलजुल लेत जा, गले मिले के दिन है आज। हाँ, तब होली के। हाँ, ते टीके लगाई दो सब। पहले अरे, हम भौजी से मिले अपने। देखा अब। हाँ, और का? अपन होए के तनी सवर बाकी रहे। ठीक बा, मिल लिहा ना? चला, हाँ, मिल जा। हाँ, ठीक बा। चला। ए, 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 हम से मिले। बताई मिल दाल वाल के। ए, वो बड़कू चला, हाँ। मिले तन के। अरे, बड़कू से तो मिलबे क्या बड़कू। बड़कू तन के। कैसे बड़कू से ठीक बा। नहीं, बड़कू तन के मिले। नहीं, हम बड़कू तन के मिले। त ये भी ये हो। ए, अबे। ए, ले, अबे, ये तो तन के हम बड़कू से मिले। हाँ, बड़की को मुड़वा में लगा दे, उहू लगा दे। आवा। अब हम तो गले अरे, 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 होली है। अरे, अरे, नहीं हो। अरे, दबावा जी, दबावा जी। अरे, हमार बड़कू। अरे, बाप रे। अपना का करता है, ये मत लगावत रहे। अरे, अरे, अरे। नमस्कार दोस्तों, हम अनिल जौनपुरिया एंटरटेनमेंट से आप लोगों के सामने अपनी कॉमेडी लेकर के पेश हुए हैं और आशा नहीं, विश्वास है कि आप लोग बहुत बहुत प्यार दुलार और देंगे और हमारे चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करेंगे। और हमारे साथी कलाकार राम नारायण यादव और हमारे बुजुर्ग साथी कलाकार श्री राधेश्याम अनजाना कवि जी और हमारे साथी कलाकार श्री अशोक कुमार यादव जी और हमारे एक दो कलाकार और बचे हुए हैं, रामराज नाबिक जी और राहुल शर्मा जी, जो कि इनका बहुत बहुत योगदान हमारी इस कॉमेडी में है और इन सब भाइयों का बहुत बहुत हम धन्यवाद देते हैं। और सबसे बड़ी बात यह है कि हमारे कैमरामैन श्री मुकेश लाल यादव, जो कि इस कॉमेडी के एडिटर हैं, उनको बहुत बहुत धन्यवाद देता हूं और आशा करता हूं कि आप लोग हमारी कॉमेडी को देखेंगे, लाइक, शेयर, सब्सक्राइब बहुत जरूर करेंगे। बहुत बहुत धन्यवाद। जो भी गलती हो आप लोग माफ़ करना।